अरे सार, क्रीम उरीम लगाइ लियो, ऐसे सुबह से बैठा हो। लगा लेना, ढड्ढो दिखाई पर दुनिया एक तो काजर पता नहीं के लगाइ दे रहे, यही मेर काजर लगावा जात अरे भैया, इनका बोआ लगाइ देना जल्दबाजी तो में। समझावे नहीं चाहिए ना। अब कितना समझाए यार, जब लेट है तो का करी? फुल जिम्मेदारी लिहा रहबो, ऊपर से कहबो कि अंचक पंचा। भैया, मेहरारू का छछन कच्छा बनियान लेके ना, रूम में सिर्फ कपड़ा बदल लिहिस ही। अब वो कुल का बतावत हो हुआँ? अरे तो ऐसे क्यों सुनत है? अरे जल्दबाजी में बैगवा में रखे ना कुल। हाँ। भुला गए घर ही तो का करी? अब क्यों जान पाओ कि लड़का है दुनिया ना, ना, ऐसी का सोचे बताओ? तो बराती में क्या नहाते भाई? ये साला गुटखा देखो उठा था, सारा पे बेइज्जत करवाए दे साला। दतवा सार अभी सफाई लेके सदियों के साथ कैंसिल हो जाई। हरामी साले नहीं कहे। लगाओ क्रीम सारी। ये तो यार इनके घर वाले इतना हरामी है सारे, कौनो देखे ना होते बरतिया में है कि का करी थे का नहीं। पता नहीं कौन मेर करी सी लव मैरिज तो की सी, अब का बताई, ना दहेज मिला ना कुछ ना कुछ, अपने मन के कई ली शादी ब्याह। तो कहीं है घर मिला रहा ब्याह करे रे। अब का हूँ से डारत हो तो बहने से हूँ। चुप रहो, आएगी, चुप रहो। भैया, बात मत कर। पानी वानी पहुँचवाई दिया ना, गुटखा उटखा। हाँ, हाँ, पहुँचवा दे, बहुत नीक काम कियो सुबह से, हम बहुत खुश हैं। तो भैया, बतिया ई है कि हमार जौन पौनी परजा आवत है, हाँ, हाँ। उन्हें अपन दई लइका नुकाए दे बाबू। नहीं, हम तो वह चाहित कि नुक जाए भाई, हमें पता नहीं कि जैसे कोनो मार के गाड़ दी। हाँ, घुटन महसूस होत है भाई। घुटन महसूस होत है। ई का है? अब ओका कुल ना पूछो का है। ए भाई, थोड़ा जल्दी करो, हमें सबका भाई हुआँ व्यवस्था करे नहीं, नहीं, जल्दी करे हम भैया, बस नाश्ता है जो दोपहर को पुड़िया खवावे के है। नहीं, नाश्ता हमरे ना करबा भैया, नाश्ता ना करबा, खाए के नाश्ता ठीक है। पाता काहे है? चुप रहो साले, तार बुढ़े हो। तू ना बोलो कुछ। लिब लिब ना करो ना, तब विदाइयो ना होई अब। बस रह जाबो ऐसे। और लड़कवे गए हैं बेडा लावे। अरे भाई, बेडा ना। बताओ भाई, बेडा ना मंगाइन भाई। बेडा आ जा जल्दी, लेकिन मजबूत लेके आवत है ना। हाँ, तो मजबूत सखुआ बेड चाहिए, हम पहले बता दी थे भैया। ना मिला। दहेज तो दिहो ना है कुछ। हाँ। सागवान का हो। तब फिर तीसरी टूटी, हम ना जानी चलो। अरे तो यही में टूट जाए भैया, तो क्या का भैया रखी तब? अरे भैया, तब सीमेंट के कहा बनवा दे दी, आरसीसी। परपंच ना करो। जो कहो बेड टूट, तो तार हड्डी टूटे का जाने रहो। अरे चुप रहो भाई, नहीं तो भड़क देंगे बहुत। भड़क देंगे का यार? यही मेरे भैया रतिया में नौटंकी करे रहे। रतिया का क्या है? देखो भैया, वो हमरे घर का मेन मालिक हुए, फुफ्फा हुए, एकर नाई जान पायो भाई, बहुत खरखर आदमी है। अबे नहीं, लड़कियन के दोनों के मुँह देख के तो ऐसे के बात सुनी थे हम, लव मैरिज शादी कैलिन। अच्छा सुनो, जाओ बताओ सबका आवा हमें। जाए के आई हो? अबे माऊ आई है। हाँ। और चुरिहारिन आई है। हाँ। पंडित आई है। हाँ। हाँ, बस नहीं जाओ। हाँ। और जोन बर्तन वर्तन हो, काले दो चार ठो हो दे दियो और सबका बुलाओ, हम पैसा कौड़ी दे के विदाई दी और निकरी हम ऐसे तब बताई। हाँ, जाइत हम भेजी थे। हाँ। हमें लागत है थोड़ा दूसरे के, हाँ, दलिद्र टाइप का है। कहबे ना रहे, लेकिन अब कहित बाटे। भले इनका ससुराल हुए। हाँ। गुस्सा करत होई हैं। मने बताओ, खानवा में यहाँ ना नमक जान पड़े, ना कुछ, पता नहीं को मैं बनवाए दी। हमें तो कुल जान पड़े रहा। हाँ, सर, तोका तो जानी पड़ी। तुम्हें तो जानी पड़ी, तुम्हें तो जानी पड़ी। और बिटियो कितने का देखित रहा रे, अगर ऐसे बड़कन दांत निकसा है। अरे जयमलवा में बेइज्जत होइ गए यार। समनवा सब बैठा ऐसा लगे जैसे दो ठो काजू अगवा धरे ही भाई। वह तो। पता नहीं का देख के प्यार कइल ही नहीं। वही कजुइया पर तो फिदा हन हम। हाँ सर, खा खा मोटाबे है सारी, मोटाबे है कजुइया खा। अरे जयमलवा में जब आए ना, तो जैसे कोनो टोकरी में की नागिन निकरी भाई। अरे भाई, राती में टार्च बगैर बारे देखाबे न करी भाई, इतना करिया ही। हाँ, तो हम बार कहिए लेबे हुआँ। अरे ठीक है, इस साल लबलबान है, ये का जिंदगी काटे के काट ली। हाँ, हमरा सबका का करे के भाई? सबका आवे दियो तो बताई। ए भाई, हम जाई त घरे यार, इनका सारे कोनो दिखाई नहीं पड़त है यार। अरे रुको, रिसियाव ना, नकटा है सारे, का बताई, दलिद्र पता नहीं कहाँ। लुज लुझा आदमी है सारे। गरियाव ना, बहुत ज्यादा। अब एक ठो मारा साले, तोहरे कहती है बैठा ना, हम यहाँ बैठी। दिमाग खराब है ना, कोनो पानी दाना पूछे ना कुछ यार। पट्टीदार के जितना आदमी रहे सब भाग गए, रिसियाई का। हाँ? ना हो भैया। अच्छा, अच्छा। नहीं ना हो? हाँ। अच्छा, अच्छा। और वो सब कहाँ रह गए? पंडित और चुरिहारिन हो? औते होई है, दूर है तनी में घरा ना चुरिहारिन का। अच्छा, फोनो लगाओ रहा? लगाए ना। हाँ, हाँ। और पंडित जी एक ठो भंडारा करावे चला गए रहा। तो औते होई है। बर्तनवा गिनाई दियो। हाँ भैया, ई बर्तन का गिल्ली? का गिल्ली है? तीन ठो बर्तनवा का गिल्ली ना देखा सकिया से? चार है भैया, एक ठो लोटो है। हे भैया, एक तो एहसान करबो हमरे ऊपर, इहो तो धइ लियो भाई। अरे यार, जो धइ लियो, कहूँ उलचे उलचे ले जाए, वो खेते में यहाँ पानी। अब जौन मिला है भैया, ओका ले लियो, काहे में? मिला का है? घर उठा के दे दे, देखो पुरान पुरान। आ जा बप्पा, ठीक है हो। अरे भैया। अब भैया तमाचा मारे, ठीक हो का? हम ले जाए अपने घरे बेइज्जती करवाए। तो चलो रस्तों अरे भैया, ना तो सार तीन ठो नवा खरीद के दे देते हो। अरे अब जौन घरा रहा भैया, वो है तो दे, अब नवा कहाँ से खरीद लाई? हमें लागत है क्योंकि नेवता हकारी नाहीं कर रहा भाई, ने बर्तन न गिरत यार। अरे जब केउ हियाँ दिहा रहबो तब तो पइबो भाई। तब हम भैया, हम निमित्ते निकार देन हा। का? 5 साल पहले। अच्छा, अच्छा। एका बिटिया का हम आए हो बहुत, तू अकेल बतात हो। 5 साल पहले ये प्लास्टिक का एक ठो देन हा। और बाल्टिया के भाई देखात है? माफ करो भैया, बाल्टिया देखात है, अघाई गए। वो का ना लेके चले हो, बाल्टी बाल्टा, कुछ ना लेके जाबे। हम का लेके जाब हो? रहा दे बप्पा, रास्ता में खरीद लिया जाई। अरे, वो पैसवा? साले। तब भैया, हम ही कह रहे हैं का कह रहे कि हम चली घरा तैयारी कराई। हाँ। और तो इन्हें कुछ अपन हाँ, हाँ, तू जाओ, हम देख लेब, जाओ। विदाई दो बाबू। हाँ। तो और चलिए, केउ आवत है कि ना? लंगर मनाई है। अरे, आवत है, सब आवत है रे। एक एक जन का निपटावा करो। हाँ, एक एक जन का निपटाए के थोड़ा जल्दी हो जाए। लाओ, जल्दी करो बाबू। का लाई? अरे, हमार बिदैया दियो। दे दो। अरे, बिदैया दीत है ना। 151 दे दियो। दे दीत है इन्हें बिदाई, मत कोई दिक्कत है। 151 चलत है दुनिया में कहूँ। तब कितना दिया जाता भैया? 151, 151 धरे रहो, 151। तब कितना तू लेबो? 5000। आवे जो उन्हों सबका तब दियो। का? उन्हों सबका आ जाए दियो, सबका एक साथ दियो ना। हाँ, का जने और आ जाए, तो सथवे ले लियो। पंडित आवत होई। अब जौन तुहे दिया भाई, तब पंडित का वह दिए परी, तो वही सामने के सामना हो जाए। हाँ, सही रही तब। तो पंडित ले ज्यादा काम हम किहा हन। किहा हम जानित है, लेकिन उचित भर दिया ना, तोरे कहे को थोड़ी हम दे दिया भाई। तू बताओ हो। का बताई का यार, नाव का आधा हुआ था पंडित के। पंडित के बराबरी हुअत है, आधा नाई हुअत है। अरे पंडित के बराबरी नाई हुअत है, नाई हुअत है। जौन हरियन से तो बाहर, हरियन से आधा नहीं दे। हाँ। बिटिया वाले। बिटिया वाले दे हैं। हमरे हियाँ नाई चलत है कि बिटिया वाले दिए। हाँ। कुल बेटा वाले दिया था पूरा। अच्छा। हाँ। यह बात है। बिल्कुल। अब पंडित कहाँ रहेगी? अब्बे आवत है पंडित। काहे धाधा हो? पंडित आवत हैं। आइ गे, आइ गे, आइ गे, का होइ गए हो? तोहरे इंतजार रहा। अरे, वो चला गए एक ठो बंधारा करावे। अच्छा, अच्छा। हाँ, वही वही हम भागा रहा तो दिना भर। जनते हो, लगन के माहौल चलत है। हाँ, लगन तो चलत है। हाँ। अच्छा, तो तोहरे सब तो वो कुल दवाई लेके चलो हो पेटे के ना? हाँ। हाँ। वो तो पेटे। पुड़िया खात हो दवाई का? अरे, पेटहा हन एकदम से। नहीं, पेटहा कहाँ कहते, मतलब कहते पुड़िया खात हो तो हो सकता तबीयत खराब हो जाए। घिउ का पूड़ी खाए खाए ना देखा तो चिकना नहीं पेटवा। वो तो दिखाई पड़ते पंडित महाराज। तब? कहो, हाँ? जैसे जौने घर हम सदिया करने क्या सदमी हो, तोहरे से बताए दो, अगर जानत हो तो। ठीक ठाक है। अब का बताई? हाँ। ओकरे बारे में ना ठीक पूछो। है, ठीक है, ठीक है। हाँ, हम लोग के भर विदाई दियो। हाँ। और हमने चलिए अपने निकल रास्ता। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। सही। हाँ, तो पंडित जी बताओ, बियाहवा कराई, कै रुपया दे दीन? हमार भैया 10,051 भवा है। 10,051? और का? रात भर मरे नहीं पूरा। सही। अरे बियाह करे अरे 10,000 कौनो मायने रखत है भाई, मने 10,000 हम तुम्हें कैसे दे दिया भाई? ए तो बियाह नहीं भवा, वैसे मांगे था। मायने रखा था, जब मायने रखे के रहा, अपने कह लेते हो। ना तो हम कौनो दहेज पायन, यह बर्तन दे गए हैं, अपने घर के उठाए लायक दे दीन। तो अपने लड़कवा से पूछो दहेज करती, हम दिए दहेज? बताओ रे। बताओ रे। ई बताई, साला हरामी बताई, यह तो बझाई दी सब में। कुछ सही लगाओ, 10,000 ना दे पाओ जी। भैंस नाई बेचित है। सुनो, हम बताइत है, जौन ले लियो सब। का हो? 151 कह रहा हो, हाँ। 251 तू ले लो, 251 ये ले लिया। धरे रहो अपन 251। हाँ। तब हाँ, कितना ना लिया दे जाए। जितना पंडित ले हैं, उतना ही ना ले हैं। उतना हमने ना दे पाई भैया, 10,000 ना दे पाई बस। ये लो पैसा दी तब बताई। वो चुरियारी ना। अरे ये कोई काव निकाल दियो यार। बाप रे, देखो। ई सारे कहाँ लेके आई रे? अब बवाल फाट परा, हम जाई था जनाए दी था। अरे ना भाई, इनको लगा। नहीं हो। अरे सुन भाई। यार, यार, ओका कुल। अरे वो हुआ पिए वाला। अरे वो हुआ यार। हुआ है। ई सर दारू लेके आया। हाँ। जतरा समझा, जतरा समझा, साला माना ना, ई सार पी ली। तब पर तो बियाह करावत रहे, लड़बड़ात रहा सारी। हे पंडित, पढ़ाओ पंडित। लड़बड़ा ना रहा, दो दिन से खाए ना रहा, चक्कर आ रहा बेचारे सारी को। का हुआ? ई, हाँ। ई ताकत के अरे, रेड बुल हुआ, जैसे वो आवत ना 100-300 रेड बुल ना, हमारे तो अरे, किंग ना फिगर हुआ है। तब? इन्हें तो बहुत भाई नाले थे भाई। और का, मैं वैसे शर्मा। ये ना बढ़ाओ, 15,000 करो, नहीं जनाए दे। 15,000 हो गया। ये दुल्हा हाँ, 15,000। 15,000 लिए अब विदाई। अरे दुल्हा नहीं पिया तो दुल्हा फुफ्फा पी ली भाई, का झूठ बोली? पी ली। फुफ्फा पीते तो बहाए देते, वो दुल्हा पी सी। रतिया की बेटवा हम ही तो लिहा रहे हैं, तो पी कहीं ढाई लिहन ना। देखो, फादिल बात तो ना बोलो। अरे, बात मानो भैया हमार। हम ना मानब बात। हम पियन है। दुल्हा पीछे दारू। सरपंच, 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 सारे तोहरे यसना अमल तोहरे सताए रस, काहे तू करे रे? सर, पियो रहा तो भाई दे चरस सिसिया। या, कहा था पियो रहा तो भाई दे हाँ। चरस सिसिया। अरे, अब जान के तो का करिए? चुप रहो यार, उनके घर के आदमी ना, का सब हैंडल करो, चुप रहो बस। 15,000 अगर नाई देबो तो बताई देबे जाए के। और कुछ ना बर विदाई होई, यो चला जाबो बे बानर खा तोहरे लोग। जा, चला जा, हम जा बताई, ओकर डर वो ना, ना। हाँ, बाबू, चलो। ना बताओ, ये सर, मरद का जब लव मैरिज की हुआ, साहब, 15,000 दियो हम। अरे, ले लिहो हो। हाँ, 15 दियो। अरे, सार, उ धना देख के तू बियर ना है, तो सारा अफीम खाबो तो वो पठाई दी, हम जाने। हाँ। इतना तो साला हरामी है वो। भड़ुआ है एकदम यार। तब? और हम लोग के 11,051 रुपया ई चाहिए। के हुए हो? के हुए? अरे यार, ये नहीं जानते तो ये बन बन के एक एक जने निकरत है यार। बन बन का नाहीं, हमरन के रीत रिवाज चलत है, ठीक है, बन बन का नाहीं आवत तो है। इनका कस 11,000 बा? बिटिया हत्तत बड़ी रही, जब से चुरिया पहिरावत ही, और बिटिया जवान होइगा, आज तक चुरिया पहिरावत ही, 11,000, 15,000 का है तो ओकर ठेका हम नाहीं लिहा बाटन, ठीक है? अरे आज के बताओ, आज के का पहिराई दी? आज घरा भरे के पहनाई से जितना रिश्तेदार तो है। घरा भरे के हम ना दे पाई। दिया बा कैसे नहीं, तो दिए के पड़ी। 700 रुपया दे दियो खाली बिटिया वाला संतिया पर। 700 रुपया ना यार, 50 रुपया दर्जन चुरिया मिलत है यार। उहे लेके आइन पहिराइन। ना पहिनाए रहे। ए ठाकुर, ये सूचित नाहीं बनत है यार। अरे उन्हें फड़फड़ाई दियो, जौन रीत रिवाज चलत है, जौन दिए के पड़ी उन्हें। ओकर ले लिया जाए तब कान खोल सुन लिया है। ई नौवा बहुत पिट्टी पिट्टी बोला था, इहे चढ़ाई से पंडितों का यहाँ। का पंडित का चढ़ान रे? अरे तोहर कैसे 11,000 थे? तोहर कैसे 11,000 भा? चार ठो दाढ़ी बनाई, 11,000 होइगा तोहार। चार ठो दाढ़ी बनौनी, हमारा ते भर परेशान हो के नहीं पैसा हुआ था। ये तो सार मार के पुटकी परा रहे वहाँ खटिया नीचे। अरे तो हम फुफ्फा हुए तो का करी? डांस करे तो थका रहे, सोई गए। डांस करे थका रही। वो फुल जिम्मेदारी लिया रे बाबू। हाँ, जिम्मेदारी लेके तब खटिया नीचे सोवत है। अरे 3 बजे रतिया के पहाड़ा जी खड़ा होइगा यार। हाँ, तो लड़का मामा ना आए, ना पर तोहरे तब लगते मारा है। बड़ा हरामी है लड़का। तो हमरे लोग का खूब ऊ दहिया में मदारे दूध भरा है। ये मेरे का ना है वो। हाँ। 6 फुटिया हाइट है, ये हंदिया है। यक्का झापड़ के मारे बानर बन जाते तू बोले। यही ढेर हम जानते हो मारी ना तब तो बानर बना हो। बड़े आए हो। दिया हो 700-700 रुपया दो, 700-700 रुपया पैसा लियो। हेलो, पैसा पकड़ो। गिन के जो 700 दियो। लियो, करेंसी 20-20 का है। हेलो। 700। 700 ही है। 700। लियो, 700 ना दिया भाई। तब कितना लेबो भाई? जितना पंडित ले उतना लिया बस, और कुछ हम ले हो 700। 700-800 नहीं लेब, 10,051 से 1 रुपया कम नहीं लेब, एक पैसा नहीं लेब, एक पैसा कम। अरे यार, का बकचोदी करे हो यार? तो बोलना नहीं तो अब तो झपड़िया एक तो ना कुछ मिला ना मिलावा, साले 10,000 में भी बियाह करवा। अरे, सारे कहाँ फांसी लागत है हो? हमको साले पकड़ के पापा मर गया। साले ना, उत्तर मेरे हरामी साले। तो साले तो फुफा मर गया। फुफा कौन काम है सारे? यहाँ जब भाग सारे। अभी 1 मिनट हम रुक साले। अरे रुक बे। अरे रुक साले। बहुत सारे अपने फुफ्फा को रोक के। सारे हम मारी। भाग सारे, भाग, भाग, मान जा। हाँ, भाग, भाग। लिए गए। मरो सार लोग तो हम रुकबे ना करब। फुफ्फा। मरो सार। अरे सार हमें बलाई लावे दियो। जाओ, जाओ। साला अरे हे रुको हे। अरे हम ना रुकबे। अरे रुकबो। का यार बकचोदी करे हो? का भवा? उ सार हमें मारी। अरे नाऊ रहा मार दी का भवा सारे कब्जा मार कैली। ना तो हमें मारे कैसा सारू? अच्छा, गुस्सा ना, तोहरे बिना कुछ हो ही ना सकत। नहीं, हम एक मिनट ना रुकबे यार, हम जाई नहीं, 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 रुको। सुनो, हम बताई। का? रुको, चलो, का दिल्ली कोनो मेर का भागी। अरे, वो सारे जहाँ जब बकचोद है यार, वो हम एक मिनट ना रुकबे हम यार। रुको, रुको। संझा के तुम्हें दुई बियर, एक खंभा दिया। अब मान जाओ। हाँ, तब ठीक है, चलो। चलो। लेकिन दिया परी भाई। हाँ, दिया भाई। दिमाग खराब होइ गयो यही का भाई, आए गयो? आए। बैठो फुफ्फा, काहे बहुत गरमा? मनाए तब आए। गरमाओ ना इतना जल्दी। हुआ। अरे तो ऐसे चाहे जब मार दिया मैं यार। अरे तू जुटखन्ना हौ। ए यार, ऊपर हम फालतू बात करत हो। हाँ। ला का 700। ये देखाई 700। तो 700 रुपया का भाई धरा रहा? लेके तो गए है तू ही। के लेके गवा है यार? का भई रे, तै धरे ही? हम ना देखेन भाई। अरे, ही 700 रुपया धरा रहा। हम का करब लइके पैसा? अरे, बियक चेक में होई तोरे लोग के सात-आठ से बाद में हेलियो हमरे लोग के अरे, कहाँ का पैसा? अरे, कहाँ गए? यही धरा रहा भाई, कि तो तू चोराए, कि तो ये चोराए। कहे ना चोरे का बताए ना, तो नंगा झोरी दियो, दिखाओ। नंगा झोरी दियो। दिखाओ। जो दिखाई तो हम तो सारे कहीं शक लागत है चोराई सीधे। दिखाओ। तू चुप रहो, दिया ना, दिखाओ, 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 दिखाओ। दिखाओ, जब या का छुअती रे? काहे ना छुई? हाँ, नहीं दिखाओ। देखी, 700 रुपया दिखाओ। मार है। दिखाओ तब बताई। 700? हाँ। मने, ए, या, निकाल, निकाल, पैसा निकाल। तोहरे दम हो तो निकाल। अरे हाँ हो। वो हमार पैसा हो। तो निकालो ना, देखी। नटिया तो हम सीरियल नंबर सधवा के हम पान हा विदाई। या, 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 हरामी साले, इतना सीरियल नंबर है यार, एक एक ठो दिखाओ। ये सीरियलों की अम्मा धरा है। ओकर सारे चोर घर में चोर साले। चट्टा कहूँ। अच्छा, ओकर ले जाओ, हमार पैसा जो बताई। तो चोराइस काहे रे? तब उड़ा रहा, तब का करी? अरे, पूरा इलाकवा चोर है यार। हाँ यार। इलाकवा के नाम ना लिहो, एका बता दी तो नहीं, ठीक ना हो, एका बता। ए, चुरियारिन का देखो, लबर लबर बोलत है क्या? आही। अरे, बोली ना का? यो बोली ना का? आही। जबनिया काट लिया। नहीं, हिसाब किताब से बात करे हो। ऊंचे से बोले, बता देत बाटी। दिया भाई, 700 दियो, 700 से। होके मरद बॉडी बिल्डर है। क्या कर? उखमत ज्यादा बतवाबो तो मुंह मूत मारी एक एक जन के। जानी तो कितना बॉडी बिल्डर होबे करते तो ई जाके गाँव गाँव चुरिया ना पहिरौती, हम ज्यादा तू दिमाग तब वो जात बिरादर हो चुरिहारी। हाँ, हुआ है, हाँ। तो ऐसे ना ही दिक्कत है, लेकिन ई काम ना बताओ। लाओ, लाओ, दियो, हमरन का चली। तो दीत तो है बाबू। हाँ, दियो। तब का दिया था, कहाँ दिया हो? तो उतना ना दे पाए। लड़िका बहकावत में, लड़िका है। लड़का है? तो कै रुपया चुरिया पहिराई हुआ है? 11,051 रुपया लिया, चाहे 2 रुपया कम। तू सुनो हमार पहले बात। का? तू कई दर्जन पहिराई? वो दर्जन पर्जन ना है, कुछ ना। तू का लबर लबर बोलत? हम तोहसे बात कर तब करो। हम इनसे बात करी थे, हमें तय तमाम कर दियो ना। काहे ना बोली हमरे? तू ना बोलो, पहले बोला हमरे। बतवाई ले दियो बस। हाँ। कई दर्जन पहिराई? हम यही समय चाहे जे दर्जन पहिनाए रही। ये ऐसा नहीं, कैसे मान लिया? बताओ ना, कई दर्जन पहिराई? घरा भरे के पहिराई नहीं यार। फिर यार पंडित, तू है बात करत, हम घरा भरे के जिम्मेदार हन? तब के जिम्मेदार होई? और लड़की के जौन पहिरेन, वो का बताओ? अच्छा, तोहरे के यहीं कुल रीति रिवाज नहीं चलत है? हमरे यहीं कुल नहीं चलत भाई, हमरे हियाँ चलत है, हियाँ दिए के पड़ी। हियाँ दिए के पड़ी। तो कितना लेबो? 11,051 रुपया, बस 1 रुपया कम नहीं लिया। 1100 तो हम दे ही ना पाए, 11,000 के तो बतिये छोड़ो। तब जाओ, वैसे तोहरे दुल्हन नाई विदा होई जब तक विदाई नाई दे। हाँ, तो ना हो। हाँ, तो हम चाहित है। हाँ, तब चाहत हो तुम जाओ। हाँ, तो चला जाब ना, लेकिन हम ना ऐसे कैसे चला हाँ, तब जाओ। के सार का लबर लबर करते जो तो हिसाब दे दियो तब। दे सारे, दे। दे, हाँ, दे। दे, दे। सार ओकर पैसा छुए ना, पटकम मरी जाता। सारी पैसा देबो। हरामी साले। ओमे ताला मार देने, चोराई ले फिर कौनो। ला हम भैया, कहते हैं, ला। कितना हरामी है, नहीं जान पाए थे। ए, हरामीन कहूँ का? हाथ ना लगाओ, तो पैसा का हाथ लगाओ थी? तोहर बहुत हो गया, का बताई दी थे। पंडित बताओ कितना दी हो? यार देखो, तंग ना करो। 10,000 कही था और कितना बताई रे? 10,151 रुपया से एक सिक्का नहीं कम होई। कान ना खोल तहार वाली ना हमार वाली, 1100-1100 रुपया ले। वो छगड़ी ना बेचा था ना तोहार वाली ना तीसरी आवा आए हो तू। कुल छोड़ो, एक चुरहनिया देखो यार, 11,000 दुई दर्जन के मांगत ही भाई। चाहे 11,000। सब लोकल चुरिया पहिराए हुए, सब लोकल। चाहे जौन पहना रही, जौन रीति रिवाज होत है, मान। शुभ हुआ था, चाहे लोकल पहिरावे, अरे चाहे गोरहर दुल्हन होत तो ठीक हो, हाँ। जाइत। अब वो काला काला हाथ में चुरिया पहिराए दियो, लाल लाल पहिराए ये। हाँ? करिया हाथ तब पर लाल का करे, बियाह शादी के हो रहा ना करे चाहिए ना। या यही है ना। हो, ठीक है, इतना नीक लागत। हाँ। चूतिया साले, हियाँ लाओ रे पैसा दी। सरपंच नाई करे खाए। हिसाब से दिहो लेकिन। हिसाब से देब का लुटाई दिया भाई। ऐसे कही थे कि अबही रतिया में यहाँ सुहाग रतिया में फूल हाँ, वो तो फूल के चक्कर में ना रहे, हम फूल उल नाई लेके। फूल काहे ही हमें चाहे रहा दियो। पेड़ पर फूल चाहिए हमें। फट सारे चुप रह। अभी बाद में हम फूल का करबे रे? अरे, हे, सुनो। भाई, फट सारे फूल। ये का पकड़ो तू? कै रुपया है? गिन तो बढ़िया से होका, चुरिहरिन। हेलो, तू आपन पकड़ो। कितना है? अरे, गिनो है। गिने लियो कि नाई पढ़े हो? ई हम 1100 नाई लियब। हेलो, का आपन पकड़ो, पंडित। लड़का बहकावत है हम्मे। ई का हो? 11,051 जाए, 1100 नाई चाही, रख लेउ आपन। 11,051 कब्बो देखे रही हो? हाँ, देखे रहे, तबे तो मांगित बा। हेलो बाबू, हमहू नाई चाही। हाँ। धरो आपन अपने लगे। पंडित ले लेन, पंडित ले लेन। दियो पैसा। पानी खोज लियो आपन पैसा, पंडित ले लिहिन। हाँ। तोरे पैसा के लल्लान हन। हे भी। कवन मेर यार, चलो यार। जिम्मेदार रहो यार। अरे चलो तो यार, का करी यार, ये सब तो लाख समझाओ कौनो मेर ना। हे भैया, मान जाओ यार। काहे मान जाई? 1100 ले लियो, बहुत ज्यादा हुआ। काहे मान जाई? 1100 तो अपने गाड़ी में खोस ले, ले जाए के। हमें नहीं तो चाहिए कितना 11। चाहिए करे? 11,000 चाहिए, रेट ना बतवाए। ये का सारे का पैसा ना दियो। हाँ। जा भाग सारे, भाग सारे। 1 रुपया ना दियो भाई। अब के चचारा तो मरी जाबो तू। अब के तू मरी जाबो, बस। अरे चुप रहा यार, ए, सरपंच नहीं कर। तब ये काहे बोलत है, को बलकारत हो? मेर मालिक हम ही हन। मालिक बनी ही छगड़ी घाट, ले, बड़ी ले। सारी आ रही। 11,000 पकड़ ली। सरपंच हटाओ। ले हो 11,000। हाँ? अब फिट भाई। अब चुप्पे रहो, अब जाओ अपने अपने घरे। सरपंच ना आए। अपने घरे नहीं। घरे कहाँ जाब भाई? अब जब बोल गए तो मारा जाइए। काहे मारा जाई? अब का, अब का? सड़िया के दी? सड़िया। सड़िया के दी? सड़िया हमार दियो भाई एक ठू। अब वही नाउन का साड़ी दियो। हाँ। पंडिताइन का साड़ी दियो, चुरिहानिन का दियो। और हमार तो वही बकिए है कुल। अरे वह तीन ठो साड़ी लाने के उनके घरा दिए के रहा भी इन्हें सबका दे दियो। अब घरा दियो। दियो, वो चाहे ना दियो, ओके कोना है जिम्मेदार, हमरे सबका दियो के एक ठो। साड़ी हम ना दे पाई बाबू। साड़ी दिए के परी। साड़ी कौन हिसाब से दीन जात है भैया? कौन हिसाब से? हाँ। तो नाउन हमार का पहिरी है? अरे ओकर जिम्मेदार हन हम यार। हाँ, जिम्मेदार ना हो, रीत रिवाज चलत है। रीत रिवाज बहुत कसम से हम यार परेशान हो गए। निकाल साड़ी, निकाल। साड़ी निकालो, निकालो। यम्मा धरा है। एक एक ठो पकड़ाओ और जाए भागें। हेलो, यह लियो। नहीं पंडित वाला नहीं, देखे तो पंडित हरा वाला। हे लाओ, हमार का देखो तो। अरे, ये ते करबो यार। अरे, बड़ा लबलबा है यार, जब हेलो, एका तू। हेलो, एका वका दियो हम। हम नहीं दे, एका सस्ता हुआ। तो दोनों तो उतने दमों के कुल यार। नहीं, अरे भाई। ठीक है, ठीक है। कुल एक दमों के, सिर्फ कलर वाला डिजाइनिया बदला है बस। हाँ, तो का नाम वो है, पंडित ले लिए। ले लियो पंडित, तू ही ले लियो। 1100 रुपया दियो। 1100। हाँ, 1100 के ऊपर धरो। अरे, अब किस 1100, 11,000? 1100? आखिर एकरे ऊपर ही सादा देबो भैया। तब का और दे दी भाई? 1100 एकरे ऊपर धरो। सादा कहाँ यार, कलरदार तो है। कलर नहीं। सादा नहीं, नहीं, 1151। सुना। अरे 11-11 हजार रुपया ले लियो, साड़ी के ठो का दे दी बाबू। सुना, जवन ई दियो है, बियाह कराई दियो है। हाँ। ठीक है, और ई विदाई हुआ है। यही सर, ई सार हमें मिटाए दी तब छोड़ी साला। मने बताओ, ये बिकाए जाबो कि रहबो यार? बिकाए जाओ चाहे अब धस जाओ। बताओ, तू तो बहुत मेन मालिक रहे हो, कहरा कि जब लेन देन होई तो हम सलटाई लिया। का सलटाई ली, जब बकचोद मने आई गए तब यार? बैठा सलटावत हो। पैसा वैसा ना मिली, जाओ। का ना मिली? वही साड़ी तो ये धोतिया ले जा, अपने गाड़ी में खोस ले, तोहरे लोग, हमें नहीं चाहिए धोती धाता। हाँ। का पता यार, दियो हो एक भाई। काम करो, इन्हें ना दियो। हाँ। या पंडित मान गए हो, हाँ। तू तो जाओ, जाओ महाराज। कहाँ जाई? 1100 दिया तब जाबे। तू जाओ, तोहार काम है। हम कहाँ जाब? हमें तो 1151 चाही। जा, सबका दियो 11-11। अब्बा यही परपंच कर रहा, हिजरा आ गया, 50,000 मंगिया है। वह तो मोटर आना भाई। हाँ, तो दे दियो ना। हाँ, तो दे दियो, हमारे चला ये जाए। पंडित नंबर दियो तो होके वाला लगाई फोन। अरे रुको यार। अरे रुको। कचाही ना करो, माफ करो, हिजरा ना बुलाओ। ये चट दे। हिजरा ना बुलाओ, ने मार दिया सारी। हाँ, तो दियो। हाँ, तब लाओ पैसा। निकाल जाए परी भाई, अगर कुलाई है तो। दियो, दियो, जल्दी दियो। दियो, दियो, 1100 दियो यार। बड़ा परपंच है, जगह हमरे बैठा है। हेलो। अब 1 रुपया ना मांगे, छुट्टा ना है। छुट्टा पुट्टा समझना है मतलब। हाँ। लियो भैया, परपंच से छुट्टी मिला, अब जाओ अपने अपने घरे, वहार के सिस्टम बनाओ। वहार के सिस्टम तो बनाई था। हाँ। अबहीं हमार बाकी है, कुल इनका सबका निपट गए। हाँ। हमार भाई बाकी है, माड़ो छवाई। हाँ। वो दियो, बेदी बनवाई दियो। हाँ। और गोड़ धोवाई दियो। हाँ। और वो जौन है दुल्हन नहवाई दियो और बुकवा लगवाई दियो। ये बताओ, अबहीं भर के जौन पैसा ऊ कितने रहा? 11,000 कतके लियो है? 11,000 कतके लियो है? ये नेवता बंटवाई हुए और 11 दिन अरे तो नेवता बंटवाई हम का करी भाई? तेलवाई से तियल भतवान बियाह तीनों नौ परेशान है के 11,000 हुए। और इन तो ना उनका हो गए, और होका तीन चार वाला। तो भाई टोटल कैसे देख परी, कितना देख परी चारों के? अब जौन है बेदी बनवाई, हाँ। गोड़ धोवाई, हाँ। माड़ो छवाई, हाँ। बुकवा लगवाई, हाँ। दुल्हन नहवाई। पाँच। कै होई गए? पाँच। पाँच। हाँ। पाँच दूनी 10,000 और दे दियो, छुट्टी बवाल। एक काम करो भैया, हम कही थे ना कि सारी कहीं छोड़ दो, यहीं रह जाए यार। हाँ, हमरे का करे, हमरे विदा करा के ले जाए। तो होका हम का करब भैया? नहीं तो हम एक बेर बियाह के मिटब भाई यार। अब मिटो चाहे बनाओ, हम ओके जिम्मा हो भाई, फिर 11,000 मांगो। बताओ, एक ठो साइकिल देख सार कह रहा, ओका तो दिहिस ना है। अब बताओ, इतना रुपया ए, ना भैया, अब यार, इससे ज्यादा हमरे ना दे दे, 1 रुपया बस। ना दे दे, तो ये लव मैरिज, लव मैरिज कह के हमें मिटाओ यार। धै ले जाओ, हमें नहीं चाहिए कुछ, 1 रुपया। का करबो भैया, तो बताओ। का करब, बताओ? दियो सारे का वो दियो भाव यार, दिमाग ना खराब करो। दियो, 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 निकलो। अरे नाऊ जब तक चीज भरल नहीं ना जाइए घर में, जब तक दुल्हन सजी नहीं। हाँ, वो तो बात हाँ। भले ले जा सारे, अब जब मीटिंग गए तो ले जा, दे दे, छुट्टी मिला। चलो हटाओ। भैया, ये लाओ, खुश है, ये लाओ। खुश हो? हाँ, खुश हैं। ठीक है। ए, रुको, एक काम करो, ये मा चीज धरा का ले जाओ, ना तैयार करे, विदाई जल्दी करो। हाँ, ठीक, खुश हो? हाँ, खुश हैं हम भैया। हाँ, तो भले हो। जाओ, ले जाओ। जाओ, तोरे सब बहुत परपंच किया हो। और देखो, निकाल ना लिहो तो कुछ भी। कहते यार, नाऊ, हाँ? बर्तनो तू ही लिया जाओ। दे दो, लिया जाए घरे। हेलो, लिया जाओ, हमें ना काम है। लाओ। चिजिया देखे हो तो इठो ने चोराए भी पैसा घटी। चोरा को गिना। हाँ, तो ठीक है। एक अपने घरे लिया जाए। ले जाओ, ले जाओ, हमें ना काम। कहो ना उनसे। ना, हम का करे, कहे जा हमरे। और जाओ, थोड़ा जल्दी करवाओ। हाँ, हाँ। हाँ। काहे से घरा खाना वाना बनवाओ के ना, कुछ सिस्टम। अरे, हाँ? जो सफेद साड़ी में विदा कराई है। अरे, वो विधवा लोग पहिरा थी यार। अब बहुत बुरा हो जात है, जिंदा हनुआ सफेद पहरे को यार। अरे, ना जान पाई, चुप रहो। अब जस कहा, जस हम पहिरवा दी, हमार को लाल बाबू, लाल कलर का। अच्छा, अच्छा। हाँ। सफेद में यहाँ ज्यादा निक लागत रे। अरे यार, ओकर मर्द मर जात हैं, वही पहिरत हैं। अच्छा, अच्छा। हाँ। हम नाहीं जानत रही। तब नाहीं जानत हो, तुम ना बोला करो। नाहीं, नवा नवा डिजाइन आवत, हम कन के जाने सफेद में ज्यादा ठीक लागे। वो सब नाहीं काम है। मिटाए दे साला हमें तो, अब तो मने बताओ का मिटाए दे? ये बताओ, अब भाई वहाँ टेंट के पैसा दिए खाए और कुल दिए ही बाकी और कुछ बचबे नहीं करब। तू ही देखो, तू ही दिए पर उधार अब। अरे जौन होई जौन देख लिया यार। हाँ। हाँ। मालिक मुख्तियार तू ही। नौवा साल बड़ा परपंच की ना? बहुत हरामी है भाई। सार हरामी है। तब? चला हो, छोड़ो जौन भा तौन। ये अपने इलाका में होते तो मारो जाते हम पे। अब बताओ, इतना देर होइगा, गटरी सुखात है, पानी तक नाहीं लायक दिन सारे। दलिद्र मनई है सारे, का करबो? हमार तो नाहीं सुखात। काहे नाहीं सुखाई? तहार कैसे सुखाई सार? अब हम बराती मजा मारे के भैया। ना वो नहीं दिखाई पड़ा भाई। बा, पता नहीं कब विदाई करे यार, 4 बज गवा यार, बहुत देर होत है, हुआ सब। धांधा, हम्मा धांधा चाहिए, तोहरे सब धांधा हुआ। अरे सर, घर का जो कुल व्यवस्था करेगा, ओका क्या करी रे? तो सब होइ जाई। होइ जाई, होइ जाई। आइ तो गए। बाबू। हाँ भैया। का भाई, ए, तैयार होइ गए हो? तैयार ना है, ये बतिया सुन लियो। हाँ। घर के मेहरारू रिसियात ही। का कहत ही? और कुल 21-22 ठो नेवतहरिन ही। हाँ। ये चीज तो बहुत हल्का लाए हो बाबू। देखा जाओ भैया, वजन करवाए का, वजन करवा के लेके आओ। का दियो रहा दहेजवा में? दहेजवा में चाहे दी और चाहे ना दी, कहा लड़का। तू तो कहीं भरे के नहीं रहा, तू है चाहे कुछ ना लेके आई। अरे यार, कैसे ना कुछ तू लेके आइबो भैया? नहीं पप्पा, उनका उचित बनत। उचित बनत साले, उचित? ना मारा सार, भैया। 2.5 लाख रुपए का सामान खरीदे, उचित बनत है सार। अब सार, आज तहर मेहरवा विधवा होइ जाए, तब गुस्सा लाग गया हमरे तो। यस ना कहो, यस ना कहो। आज तो बात ना बोलो, ओकर फुफ्फा हो तू। अरे भैया। पायल है जैसे चिरई ना। हे का नथुनी है, जानी नहीं परत है कि नथुनी हुआ है। और काने खाए जैसे जा पता है कि वो हे इतना अरे बड़ा है, भैया, खरीदे जाओ तब पता चली, 1 लाख रुपया, वो 10 ग्राम के 1 लाख रुपया लागत है। मने इतना महंगाई है। ए भैया, हम महंगाई है तो कुछ नहीं। वो वैसे मिलत ही फोकट के। तू का जनबू, एक ठो साइकिल तो दे नहीं पायो। साइकिलिया दिया बाय। अब तोहरे इधर के पौनी पर जा कौन मेरे लूट के चला गए सब। कहो। ये बताओ, 22-23 हजार रुपया ये लिही, पंडित लेके गए। तब भैया इनका सबका हक है बाबू, रोज रोज ये हमें तू देबो। तो जितना हम दोनों करा आधा तू दियो। हम काहे दी भैया, हम जो दिया जाएगा, जो हम दिया गया। ले जाओ चीज पहिराओ भैया, हम भैया नहीं लेके जाबो। सुन लियो। का? बिटिया हुआ है, यह चीज मा नाई विदा हुई। कान खोल सुन लियो, सोच बात, अगर जाओ वजन कराए के लाओ, तब बिटिया ले जाओ, नहीं जाओ। बिटिया बहुत नीक काली काली, पहले तो एक तो सोनाला नहीं चलता। ए, नीक चाहे यही परी भाई, यही तो परी। वो बोलो ना ज्यादा। ये सब पतुआ का बताइए, अब ओकरे हाथे तो पानी ना हमें पी जाई, लेकिन अब अभी तक तो फड़फड़ा रहे हो, अब का हमें फटारा सूंघ ली? का फटारा का सूंघ हाँ, तब जाते ना वजन कराए लाओ। काहे वजन कराए? काहे ना लेबो? और वजन नहीं देबो तो हमरे घरे तो जाई लौट के। तोहरे घरा जाए चाहे हमरे घरा जाए, बिटिया का अब यही चीज वजन ना हो पाए, बिटिया भेजो। नहीं भेजे। नहीं भेजा जाए भैया। हाँ। अब अरे हुआ घर में हाहारो मचा है कि यही लेके आए लड़को है, लड़को वाले। क्या कह रहे, क्या कह रहे? सब कह रहे। ये कहत रहे ना कि हमारा तो सजवाई दे। चलो, लड़किया का बुआ कहत रही, ओकर मौसी कहत रही। हाँ। और पास पड़ोस वाले कह रहे, और क्या कही? दिया हो फुफ्फा के ले जाए कराए लावे। अब सार मारा पैसा धरा है सार, 2.5 लाख रुपए ले आए, कहाँ से ले आई? एक काम करो, हाथ जोड़ी थे, बेइज्जत हो जाब गौवा में यहाँ। अरे हमें तू खुद बेइज्जत अरे भैया, भैया पर ना लेके जाओ जाए तो दिक्कत होए हमरे सबके लिए। तू चुप रहा पौना, बहुत बोलत हो यार। एक काम करो, विदा कराई दियो। अब की जब फिर से अइबे पहिल पठौनिया में यहाँ, तब लिहा अइबे। तब क्यों देखे आई? के हमरे घर देखे फिर से बुलाई लियो, केतना तोरे घर अइबे करे है, नेउतो नहीं दिया हो। नेउतो ना दिया है, वैसे जा देखो घर पूरा हाँ, साथ साथ डाल के एक ठो तसला गिरा बाटे। अरे भाई, तू नाहीं जाने हो। हाँ, हम जानी थे कितना पानी हो, जान ना बताओ। ये असल में जानन नाहीं हो, बिटिया ले ली। हाँ। अब बेच के सार खेत बारी खरीदी। वही बतिया है। बर्तनवा का कियो भैया? बर्तनवा, ओका बर्तनवा ले जाके हम बेइज्जत हो दे देने, देना उठा को ले। दे, इनके ले जाओ तो अपने घरे। नहीं तो ठीक है। हाँ। बहुत गरीब ले जा, चाहे ना ले जा, हमें का करे, हम गरीब मनई सब देखो, बकवासबाजी ना करो, जाओ हुआँ तैयार करो। जाओ। एक बाजी कही का हजार बाजी कही, जब तक चीज वजन ना है, जब तक बिटिया विदा ना होई। आखिर बोले तो ये बोले, ई सार का बीच में टिप टिप बोले। सार, सार काहे कहा था, ई सार? अरे, सार पे लग जाए, कब भाई? मार, मारो, झगड़ा करो, चुप रहो। सुनो, एक काम करो ना। इज्जत करो हमरे यहाँ, हमरे बाहर बैठा हूँ। अब एक काम करो। साथ भर का अब मुँह मूत मारत जुरते लेटाई के। जब हम ए, चुप रहो ना। जब हम लइके आइब, तब भैया विदा कराई दो, हमरे पहुँच बहिन आए। हाँ, तो जाओ। नहीं, ये ना होई वही। तब कहाँ से मर के ले आई? नहीं, पैसा इलाज करवाओ, का हम ना जानी। पैसा ना है सार। नहीं, तब चाहे ना है पैसा। या ना है तो बेगो। पक करे नहीं कहे। नहीं, नहीं, होई, नहीं होई। कतरा है? हम ना जानी, कौन करवा पासा हुआ, हम कहाँ से करवा? हम ऐसे दाम ना पास। तो तू भैया यहीं रह जाओ, हमरे चलिए। नहीं, हम ना। हम सारे कहाँ से ले आई हम? हम मर वर जाबे ही जाने रहूंगा। सर, मेहरारू बगैर निकसा अरे भैया, पठाई दियो, नहीं मर जाए तो तार बिटिया विधवा हो जाए यार। मर जाए चाहे धस जाए, हम ना जाने कुछ। जिम्मेदार कोई रहे। लव मैरिज करे रहा सार। जाओ का भैया, तौलवाए लाओ, कुछ वजन करवाए लाओ यार, काहे बेइज्जती करत हो बाबू? अरे, इतना जल्दी कहाँ से वजन हो जाए भैया? सब होत है, पैसवा होए, बस सब हो जाता है। ना, अब चलो, जब ले नहीं, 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 वो पकड़ जाए। नहीं, नहीं, नहीं। वैसी का बेच दो, 10, 20, 20 सौ जो ना है। खतवा, खतवा बेच दे सार। ना, तो हम जाते ना, जब हुआ चाहे जो ना। चलो। चिल्लाओ ना सर, ना पकड़ा बब्बा तू। नहीं, बाबू, जब गौना दे दियो, तब लाई, तब हाँ। पठाई दी। ना, मतलब कि हम बर्दाश्त के पाप कहीं ना होई, तब कैंसिल है, मानो। ना, जाओ, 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 जाओ। ए, ना बाबू, ए, ऊपर रुको यार। अरे का सर, पैंटवा खुल गया। नहीं, मारे, सारे। ए, स्वेटर आके ला, सारन का भगाई, खटिया मचे भाड़ा लागत है, मान जा यार, मान जा यार। का मान जाई? करवा दो कोनो कुछ ना हो पाई। विदा करवा दो यार। जा, तोहरे बताई भैया। जैसे तू ही सब तो देर करे रहे हो। हाँ। भाई का टेंट हो, जौन खटिया बैठा हो, यहो तू ही दिए परी। नहीं देख परी। तब का भैया? मने 4 बज गवा, 2 दिन का भाड़ा लागी बाबू। ई बताओ पहले भैया, हम वहू ओरिया क देखी, इहू ओरिया क देखी, तोर सब पे इतना पैसा देन, चिजियो मांगत हो, मने हम कहाँ पाई? देखै के परी, पहला शादी बहिन तू करत हो, मैं जान। तुहैं कुछ तरीका नाहीं है। हमरे वैसे रीत रिवाज नाहीं चलत बाटे कि हमरे सब टेंट का पैसा। तोहरे सब के जानी कौने इलाका में तोहरे रहत हो, जाओ, चले चाहे ना चले, हमरे यहाँ चलो। चलो, विदाई उदाई बाद में हुई, चलो। ए, ए, पहले ओकर टेंट वाले का, एकर पैसा भाड़ा लेके जा भैया। कैसे भाड़ा? टेंट का, टेंट का। कैसे भाड़ा? हम भैया सुबेरवे तक बनाए रहे, अब तोहरे टाल मटोल करे तो हम का देर के करा है, के करा है? देर हम का क्या नहीं? ए, बूढ़ा भैया, मान जा यार, मान जा यार, ए, मान जा यार। मान जाओ, देखो तोहार दामाद हुए, देखो तोहरे गोड़े गिरत है। गोड़े वाले हमरे ना गिरे, हम ना मानबे सब। भाड़ा दियो, भाड़ा दियो, चलिए। भाड़ा दियो। दियो हो, जैसे कुल गवाही होगा। बचा है, हेलो, जो बचा रहा वो उठा लियो। ये लो, ये लो, हम तो पता है। कितना हो, कितना देखो। दीत है, दीत है, लाओ, लाओ तू। चले। अखिया सारे काहे मार दी सुन के? अरे भैया, फूटा जात है, ए, काम करो, वो पैसा परा का उठाओ भैया, टेंट के हमरे चली। टेंट के ना है भैया, अखिया पैसा दियो, अखिया। अखिया पैसा? अखिया? अरे, फूट गवा अखिया, कहाँ था दवाई? कहाँ? देखिए, फूट गवा। देखो, कहाँ फूट गवा? नहीं खुला था। नहीं, नहीं, खुली, खुली। लागत है फूट गया देख भैया। कितना लाल हो गया दिया। बहुत लाल हो गया। अरे यार, कहाँ लाल दिखात है यार? कुल मिला के भैया, ओका वैद्य जी हियाँ ले जाए, एक खरखोदवा दवाई लाओ ना। 20,000 रुपया दियो, कम से कम 20,000 लागी। 20,000? 20,000 रुपया क्या? 20,000। 1 रुपया कम नहीं हुई बाबू। ई सर, खर्चे में खर्चा, खर्चे में खर्चा बढ़ाया है साला, हरामी साला। रुक जा, दो ठो हमहू मार ले। मार ले तो बता। ई सर, भूजे है एकदम। हरामी। पिटाई दी साला। 20,000 ना देते तो 10 रुपया दे दो, डरा छोड़ ले है क्या नहीं? 10 रुपया अब हम बहुत मार ला, तो हर रखे फोड़ दे, 20 हमसे ले लियो। हेलो, ए पकड़ो। भाई, ए, अब हाँ, चलो। चलो, छुट्टी मिला। अब सार तू घाने आओ, लव मैरिज करत रहे सार। चलो, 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 सार, चलो। चल सारे, चल, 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 हरामी ए। साले, चल। अब का बोल रहे? जा दे। जा, जा, भागो, जाओ। जब ओका गहना गरू कराए लेके आओ, तब हमरे अरे, हम तोहरे मारे पेशाब करब नहीं, ठीक है? चलो। चलो।